आए बिट्टी, कहाँ रहू एतना दिन हो? का हो, कब्बे से तोहे खोजत ही हम, तू अउते ना आयो। उहे दिन से जौन तू गायब भऊ, का तोहार पता ही ना है ना, कहाँ गए रहू? अब्बे तो कुल बंद बा, तू तो अपने घरहू न जाए पाऊ। इहीं रहू? अच्छा, अच्छा, आवा। नाही हो, कुछ करत उरत ना, यही कुल बक्सवा खोले रहे, आ कहे कि कुल निकारी ले जाई, देखाई। हाँ, एका उहे क्रॉस स्टिच कहिन हमरे हूँ नतोहिया, एका हमसे दू सुत्ती कढ़ाई कहे। आ इहे क्रूस उरुस के जौन काम पहिले हमसे करत रहे। आए बहिनी, काऊ बताई तोहे कि काल का, बैठा सुना। काल हमरे जौन नतोहिया आइन, वो आई कहिन कि काकी जी, आज हम सब बनाएंगे पार्टी। त हम कहे, अच्छा बिट्टी, आ काहे? त कहिन कि आज माई के दिन है। हम कहे, बतावा, माई के दिन है एक ठे, आ रोज ही माई के दिन। त कहिन कि हाँ, वो तो है, लेकिन आज खास करके। हम कहे, अच्छा भैया, बढ़िया, अगर आज खास बाटे तो। तो कहिन कि हमें काकी कुल सिखाई देबू? हम कहे, काहे ना सिखाई देब बिट्टी, अबै त कुछ दिन रहबू तू सही है, आ जब रहबू त सिखाइए देब। त कहिन, आए धिया हमारे एकदम मन खुश होइया। हमें कहिन कि काकी जी, अगर आप हमरा बात मान लेंगी तो हम कहीं नहीं जाएंगे। हम कहे, आए मोर रनिया, कहतू न कौन बात तोहार मानी? त कहिन कि ई एक ठे स्कूल खोलवाई द। हम अंग्रेजी पढ़ी लिखी हई, आ तोहरे नतियो के कुल आवत है कंप्यूटर संप्यूटर, आखिर ऊ तो हमसे यही करत रहे। त इही एक ठे अगर स्कूल होइ जाए त हमसे पढ़ाई, आ हम वहाँ फैशन डिजाइनिंग वाला काम करत रहे। हम कहे, बतावा, फैशन के पढ़ाई होत है? त कहिन कि हाँ, हम मम्मी जी वहाँ हमरा एडमिशन करवाई थी त हम पढ़ते थे, तो यही सब कुछ तो सीखते थे जो आप यहाँ सिखाती हैं। हम कहे, अच्छा चला, त काऊ करे के होए? त कहिन कि एक ठे स्कूल कइ दे तू, ई कुल हमें सिखाई दे। हम कहे, हाँ एकदम बच्ची, हम बाटी रासू जिन, हम बाटी, हम कुल करवाई दे। त बुढ़ऊ कहेन, आ बड़ा मटका तहिन चल दिहिन बूढ़ा, आ कहाँ से कुल होए? हम कहे, तोसे नाय मांगत है बुढ़ऊ, हमरे यहाँ बा। बिटिया हो, हमार के है बतावा? ना आगे नाथ न पीछे पगहा। हम अब बुढ़ऊ दुई जने, ऐ कुल जितना बाटे नहीं सकत बाटे, हमरे नामो त कुछ बाटे। त हम कहे कि जौन उहे पिपरा के तरे जौन हमार खेतिया ना है ना, उ हमरे नाम पे है। हम कहे, उहीं स्कूल खोल ल तुसे, आ हम जौन जोड़ बटोर के धरे ही, ओका दे देब, ओका लगाई ले स्कूल में। ऐसे अच्छी बात का होए कि ओसे यहीं रही हैं, पढ़ी हैं, लिखी हैं, पढ़ाई हैं सबके बाकी बाल बच्चा के। आ एक केतना बढ़िया होए, बिट्टी होई कुल। आए हमरे नतोहिया ने, उ जौन ये तो जौन फोनवा ले का फुटुर फुटुर करत हो, यही पे एक ठे देखाई न, कहिन कि ये देखिए, ये सब सामान बिकता है। हम देखे बिट्टी, ओहमा मौनी, ओहमा बेना, ओहमा हमरे से की है नेवरिया वाली पलंगिया। हम कहे, बिट्टी, पलंग बीना तो हमें ना आवत, लेकिन ई कुल जे अगर सीखे तो हम सीखे के व्यवस्था करवाए देब, बेना ओना तो हम सिखाई देब। तो कहिन कि ई सब बहुत चलता है वहाँ। अब फिर हमका कहिन एक ठे देखाई कि काकी जी, ये सुजनी है, इसको जानती हैं? बहुत ध्यान से देखे देखे बिटिया, उसे हमसे बिछौनिया नाय बनवाई, जौन पुरनकन कपड़वन के उहई रहा। हम कहे, आए मोर रानी, तू रोज बैठा बिट्टी, हम तोहका ई सिखाई देई। आ हम अपने पतोहन के कह दी है कि इनका रसोई में जिन भेजू। अब जब ई सीखै चाहत हईन, यहीं रह के कुल करै चाहत हईन, त ऐसे अच्छी बात का हुआ है? हम त यहीं बैठे बैठे महावीर के एकदम 10 दाएं प्रणाम के कि भाई आए के हम महावीरन में रोट चढ़ाउब, अगर ऐसे यहीं रही है। अब जौन बिटिया जौन होत है कोरोना के चक्कर में देखत हूँ, हम तो ई टीवी उवी देखै छोड़ दे बच्ची हो, करेजा फाट जात है। इतने जो कैसे गरीब मजूरन सब बेचारे पैदल चला आवत हैं, हाँ, पैर में छाला पड़ा बा, खाए कुछ नाहीं ना, गदेलन छोट छोट एक ट्रक पे लाद लाइक लेके आवत हैं, करेजा जरत बिटिया हो। हम आज 4 दिन से रोटी का हाथ ना लगाए बच्ची हो, देख देख के ही कुल। त हम कहे, अब त भैया जौन मिले, जैसे मिले, अपने घरे दुआरे रहा, यहीं खा पिया, यहीं मोट पातर, अपने घरे रहा। कबले जाए जाए दूसरे के सबके जगह जाए के खटबा, और ओकरे बाद वहाँ से निकाल दिया जाबा, तो है केहू पूछे ना। एक मारा अपना घर, अपन घर दुआर सब ठीक है, आ हमसे जितना होइ सके, 10 ठे मेहरारू आवे, उनहू से के ही हम कुल सिखाई देई। हम तो कहे कि हम सिखाई देबी कुल। तो बिट्टी हो, अब काल से बैठब हम। हाँ, उहे चश्मवा हमार रचे खराब होइ। होइ गया रहा। तो बुढ़ऊ कहे कि एका ठीक करवावे के बा। तो कहेन कि अभी लॉकडाउन में तहार चश्मा कहाँ से ठीक होए? तो हमरे जौन नतोहिया बा ना, आए हमार बच्ची, ओका सब ठीक रखे। उ पता न कहाँ कहाँ से कौन उहे नेटे पे, हाँ, इहे फोनवा पे, नेटे पे उ कुल कई कुई के हमका एक ठे चश्मा मंगवाए बा। तो दुई चार दिन हम कहे बा कि काकी आई जाए, चश्मो आई जाए ना, त ई कुल हम सिखाउब अपने नतोहिया के, बच्चवन के सबके। आ गउँवा के मेहरारू के जेका जेका सीखे के होए, तोहूँ के सीखे के होए। अबे जब ले ससुरे नाय जात हुई ही बाटू, तब ले आई जाऊ, तोहूँ के सिखाउब। अपने घरे रहा बिट्टी, ई कुल सीखा, ई कुल काम करा। हाँ, आउ, हाँ, काल अउबू, ठीक बा, आउ, हम तोहूँ के बताउब। आ कुछ नाय धिया, घरे हुए चटिया वाली बोरिया पड़ी होई ना, जो गेहुआ वाली, उहे लेहे आउ। दुई चार ठे ऊन होए तो ठीक, नाहीं तो हमरे घरे बाटे, पहिले उही में सीख ले। आ बोरुए के जैसन तो होत है कुल चटिया जैसन, तो हम तोहे बताई देब, ठीक बा? हाँ, भले रहू बिट्टी, फेर आउ। नाही हो, बच्ची हमार बहुत अच्छी अहिन, आ तुहूँ साए बहुत बढ़िया हो। आ पतो है बिटिया में कौनो फर्क होत है। आ वह हम जौन बाटे नहीं सै के बिना तो बाटे बिट्टी, कबो डांटी देइत है तो मन बहुत करीत है नहीं सही के, कहाँ और जाई बतावा, के का बोले जाई। ठीक बिटिया, आउ हो, अभी चली आउ, चली आउ बच्ची मोर, खुश रह, खुश रह।